राम राम भैया, नमस्ते, जय सिया राम। हम आशीष शुक्ल लेके फिर से हाजिर हन एक और नई कविता, आइ गवा परधानी भैया, अपने संजय अवधी भैया द्वारा लिखित ई जोरदार कविता आप सबके बीच में प्रस्तुत है। तो चला शुरू करा जाए कि आइ गवा परधानी भैया, कटै वसारे म चानी भैया, घरे घरे परधान जुहाने, लइके नवा निसानी भैया, आइ गवा परधानी भैया। मनई मनई के खींचे लागे, फिरौ गरीबी के सींचे लागे, पौआ दइके अंग्रेजी के, औ बिसलरी के पानी भैया, आइ गवा परधानी भैया, कटै वसारे म चानी भैया। कुछ दिन के दुख दूर होइ गवा, मानो सपना पूर होइ गवा। आजकाल ईमान जागि गा, 5 साल बेईमानी भैया, आइ गवा परधानी भैया, कटै वसारे म चानी भैया। मीठ मीठ बतुआए चपक के, लड़िका लिए उठाए लपक के, औ जाल बिछाइन यस बातिन के, फंसि गए दुयू परानी भैया, आइ गवा परधानी भैया, कटै वसारे म चानी भैया। 5 साल जे नजर न आए, करिया ऐनक रहे चढ़ाए, पूछ पूछ के पठवे लागे, घरे मटन बिरयानी भैया, आइ गवा परधानी भैया, कटै वसारे म चानी भैया। तो भैया, ई रही संजय अवधी भैया द्वारा लिखित जोरदार कविता। परधानी का माहौल शुरू हुए वाला है। आप सब ज़्यादा से ज़्यादा ये कविता शेयर करें और प्रधान लोगन का तो जरूर पहुँचावें। जय सिया राम, जय अवध, जय अवधी, वंदे मातरम, भारत माता की जय। जय अवध, जय अवधी।